भौजी, पाए लागी। खुश रहा, खुश रहा चौपट भैया, खुश रहा। और कहो, का हाल चाल है? दुलहिन का का हाल है? सब ठीक है भौजी, सब ठीक है, तहरे आशीर्वाद से सब कुछ ठीक है। का रे चौपटवा सारे, कहाँ उपराए परे? कैसे आए? कौन काम लागत बा का? इहे तनिको भर नीक नाई लागत झिनकू बप्पा तहरे ऊपर, हमें बड़ी तेज गुस्सा लागल है। जानो, तनिको भर तहरे बोले के तमीज बाय नाई। हाँ, और काव कही तुहें हम? देखो निरहू भैया, तुहें अगर ना पसंद हो तो उठ के यहाँ से चला जाओ। हम भौजी से भेटाए आए है, भौजी से भेटाए ली। तोहरे आँखी में तो किरकिरा वैसे हम बनल रही ला। का करी, जौन कुल कह दी था भौजी से तो तू हमें देखे जरे लागल हो। तो ऐसन काम ना करो तो ना कही, काहे कही तब? कौन काम किहन है रे चौपटवा, कौन काम किहन है? बता तो, कौन काम हम गलती कइ दिहे है, बता तनी तो। काहे, 2 किलो सरसोईया लइके बेचे रहे हो, तो वह हम भौजी से कह दिए रहन, वही नाते तो हमरे ऊपर गुस्सान हो, और कौने नाते गुस्सान हो? सराऊ नहीं कई, 2 किलो सरसों का बेचन है, पूरे जवार का, पूरे विश्व भर में हमें तू बदनाम कर ढारे हो। और अपना लइके गए हो, दुई बोरा गेहूं बेचे हो पुरबाहा कहिया, तब तो हम नाई केहू से कहन है, और हमार पूरा दुनिया जवार में फैलाई दी हो। हाँ, आज लेबिया गए रहन, लेबिया गए रहन तो उहूँ सभे पूछे लागल कि निरहू भैया केतना सरसोईया बेचे है और काहे के बेचे है, काहे के बेचे है। तो यमहन भौजी से बताई दिया ना तो कौन गलत किहन है? आखिर तहरे धना तो बचायन है। और तहार का है, तहार का है, चाहे जहाँ उठ बैठ लियो। हमें भौजी के देखे के परत है, भौजी के चार ठो लड़के हैं, कहाँ जइहें, काव खाइहें पीहें, तहार का है? आ हम केकर गेहूं बेच लिहन, केकर बेच लिहन, बताओ तनी तो। पुरबाहा कहे रही कि दुई बोरा गेहूं हमार लिहे जाओ बेच के, अब खाद ले आओ, तो लइके आए ना, गन्ना में छोड़न है। तारे नियत चोरा के नाई लइके गए हैं, जाने हो? तारे नियत हम चोर नाई है, हमें चोरी वोरी ना लगावा करो। और चलो चाहे पुरबाहा से पुछाई दी, जाने कि नाई जाने हो? अच्छा ठीक है, कुल बात छोड़, आज कौने कामे आए है बताओ, बताओ कौने कामे आए है कि कुछ मांगे वांगे आए है कि आजो कोनो चुंगली उंगली करे आए है? देखो निरहू भैया, हमरे चुंगली उंगली करे नाई आवत। अब तू बेचत रहो दुकनिया पे हियाँ, तो हम पहुँच गयन तो देख लिहन, तो बताए दिहन भौजी के हियाँ। तो कौन गलत किहन है, हैं? कौन गलत किहन है? आखिर तहर ही धना तो बेचे से बचायन है कि आपन कहूँ बचायन है? और हम चुंगली उंगली हम नाई करे वरे आई भाई, हमें झूठे ना लगावा करो निरहू भैया, एक बात एका तू जान लियो। भौजी देख लियो ना, समझाई लियो, जानो, अगर तुहें हम ना पसंद हुई तो सीधे कह दो कि हमरे घरे ना आवा करो। और देखो निरहू भैया, हम तहरे नाते ना आइले, हम भौजी के नाते आइले, जानो। अरे नाही, नाही हो चौपट भैया, काहे केतना परेशान होत हो? ये ऐसे हइये हैं, तुहे चिढ़ावत ही ना, तू चिढ़त है हो, है ना, तुहे मजाक करत हैं, काहे परेशान होत हो? बैठो। देखेव, देखेव भौजी कौन नियर बोली, भौजी बोले नहीं तो जान जा एकदम से फूल बरसल फूल, आ तू बोलले निरहू भैया, तो जैसे लागल कि कांटा झरत बा, कांटा चुभ जाई। हाँ, हाँ, सरऊ, हमरे बोले तो कांटा झरबे करत है, और भौजी के बोले फूल झरत है, सार नहीं के। भौजी, एक ठो तनका गाना सुनौती। देखो, नवरातन लागल बा, चारों ओर गाना बजाना हुअत बा, तो तनका एक ठो सुनाओ, बहुत नीक लागल तहार गनवा हमें। सुनाओ भौजी, एक ठो तनका नीक का सुनाओ। नीक काहे नहीं लागत सरऊ? तुहें तो भौजी गनवा नीक लागत है, हमरे खाली बतिया कांटा चुभत है। देखत हो भैया बाबू लोग, अब हम कहे हुए तब नाई सुनौती, और ई सार चौपटवा कहिस है, तो बस सुनाई दी है, अब देखे चाहे सुनाओ शुरू कइ दी है। देखा निरहू भैया, ई भैया बाबू लोग से चुगली ना करा करो, जाने, वरहन ना दियो। भैयो बाबू, दीदी, बहिनी, काकी, चाची, नानी, दादी लोग जानत हैं कि भौजी गनवा कितना नीक लागल है। तो जब भौजी गनवा सबके नीक लागल है, तो हमरे काहे नहीं नीक लागी? तोहरे भले ना नीक लागत हुए। सुनाओ भौजी, एक ठो तनका सुनाओ। काहे नाई सुनाइब चौपट भैया, तू कह दियो हम सुनाइब नाई भला, हम तो सुनाइबे करब गनवा तुहें। और तोहरू लोग भैया बाबू दीदी बहिनी लोग सुनो हमारी गाना, और बताओ कैसन लागल। भानपुर सहरिया, अरे भानपुर सहरिया, बड़ा पुल के किनारवा की झूमी झूमी ना, हो की झूमी झूमी ना, माई दियली दरसनवा की झूमी झूमी ना, माई दियली दरसनवा की झूमी झूमी ना। इह मन करल सबेरे उठि जाई, माई बेड़ा वाली के अंगना लिपाई। इह मन करल सबेरे उठि जाई, माई बेड़ा वाली के अंगना लिपाई। अंगना लिपाई माई, अंगना लिपाई माई, चौका पुराई हो कि झूमी झूमी ना, हो कि झूमी झूमी ना, माई दियली दरसनवा की झूमी झूमी ना, लचके नीमिया के डरिया की झूमी झूमी ना। भानपुर सहरिया, भानपुर सहरिया, बड़ा पुल के किनारवा की झूमी झूमी ना, हो कि झूमी झूमी ना, माई दियली दरसनवा की झूमी झूमी ना। इह मन करल सबेरे उठि जाई, कि झूमी झूमी ना, माई देली दर्शनवा कि झूमी झूमी ना। बहुत बढ़िया भौजी, बहुत बढ़िया। यही नाते तो हम आइत है तहरे लगा कि भौजी कौनो न कौनो गाना गइहैं तो बहुत अच्छा लागी। हमें तो बहुत बढ़िया लागल। तो भैया बाबू लोग, आप लोगन के कैसन लागल, कमेंट में लिख के जरूर बतायो। हाँ रे चौपटवा सारे, हमहू के बहुत बढ़िया लागल। हम तो जनते नाहीं रहेन कि हमरे झिनकू के मम्मी के एतना बढ़िया बढ़िया गाना आवत है। हमहू के बहुत पसंद आइल भाई, बहुत पसंद आइल। तो भैया बाबू लोग, आप लोगन के कैसन लागल है, एका कमेंट में लिख के जरूर बतायो। यही पे हमार कार्टून वीडियो समाप्त होत बा। भैया बाबू लोग, कमेंट कियो, अगले एक वीडियो में हम जरूर बताएब आप सबके कमेंट के नाम। धन्यवाद।